और बच्चा, का हाल है? बढ़िया है काका, अपन बताओ। ठीक है, हमरो सब बढ़िया है। बढ़िया है हमरो। कहा तो ऐसे आज दिखाई पड़े? अरे, ऐसे चला आए, बैठा रहो तो हम कहा तो बस। नहीं, बढ़िया कियो। असल में काका, ई बात है ना कि घरा जैसे भपकत है यार। बहुत तेज गर्मी एक तो साला पानी बरसत है, तो यह मेर के बरसत है छुल्ल छुल्ल कि कुछ धरती में कुछ जान ही नहीं पड़त। छटा होता तौंकत है हो। अब वल्ला रे मारे पसीना के भीर है, तो साला गर्मी में लाइट नहीं बराबर मिलत है। तो हम कहें चलिए, थोड़ा ठंड है, चारों तरफ से खुला है। आज ना तुमसे एक ठो बात कहबे रहन, तो कहो ना तो कही। अरे काका बताओ, हमको देखो चुंगलहा मनई तो हम है ना। हाँ, चुंगलहा तो ना, यही तो आए ना। नहीं तो बताओ, दिल खोल के बताओ, कौनो चीज के प्रॉब्लम है हमसे बताओ, जे ना कह पाई का हम कह के दियब काका। लड़कन लड़कन का नाम वाम लिखइबे रहन। हाँ तो लिखवाए तो कोनो। बाहर पढ़े कहा था। अच्छा, अच्छा। तो पैसा वैसा ना है सही, तो कहना है। तो काका, तो पैसा हम ना दे पाए, हमरे पास पैसा बहुत अरे, 1.5 बीघा के खेत है, वो मनई ओका बेच दी। अच्छा, बेचे के खेत? हाँ, खेतो ही बेची दे दिए, और का करी? और अस कहाँ पैसा पैबो? कर्जा पानी तो केहू दी ना। जा, लाख 1.5 लाख के कर्जा दी। नाई दे हैं लाख 1.5 लाख, ओकरे बाद में ऐसा गन्ना के सीजन है ना कि चलो गन्ना उन्ना बेच के कौनो में नाव लिखाई दी। कुछ नहीं, गन्ना भाई कहाँ तैयार है कि जोन तो कौने वाला खेतवा बेचबो? या यही वाली बेच दी। अच्छा, वो खलवा वाला? तो ओकर रेट तो ज्यादा ना पैबो काका। अरे, कितना तक मिल जाई? अब ज्यादा ज्यादा 50,000 रुपया बिस्सा केहू ले हैं बिगहा में, अब जोड़ ली। 50,000 रुपया बिगहा? हाँ, बिगहा। हाँ। अरे, बहुत पूरे दे रहे हैं तो 70-80 दे रहे हैं, उससे ज्यादा ना दे पाए, क्योंकि वो एकदम गढ़हा है यार, ओमा। अरे देखो, अच्छा, लाख तक केहू दिए तो ओका बेचवाए दियो। और यही तो ओका खेतवा निकरबे लाग हो। हाँ, निकरबे हन, काहे तो मा कुछ होत वोत तो है नहीं बस। बस कुछ काम मा होत है, चक्कर देखे ना तोहरे दादा अरहर बोए रहे, जोन पूरा झुराए गए रहा। सब उठ जात। और एक चक्कर लाही बोए ना, जोन जम्बे नहीं करा रहा। कुछ ना है, सब वैसे खदर जात गलती करी तोहरे दादा ना, वो जोन ऊपरा का नमियवा रहा, ओका खोदवा भट्ठा में दई दिन पूरा मटिया। हाँ, वो सब निपस हो गया। और निपस हो गया, बंजर हो गया, ओमा कुछ पैदे नहीं हुआ थे। तब का करबो भाई? तो ओका कहिया, मतलब, बताइए। अब हमरे पास तो दुई तीन व्यापारी हैं जमीन के दलाल, दलालो हैं और बिजनेसो करत हैं, जैसे खेत बारी खरीदे तो करत हैं। अच्छा। तो दुई तीन जन का नंबर है, तो उनसे हम मिले, कहो बतवाए ली, तो बताए भी लागी। तो बतवाए लिहो, तब बताओ। अब नहीं, जल्दी किहो तब। अब जान लो, 2-3 दिन के अंदर तोहार खेतवा बिक जाई। हाँ। ठीक है, तो लेकिन दाम दुकान जैसे हमें तू बतायो है, अब ज्यादा ज्यादा काका तो हम 80,000, 90,000 तक दवाई सके। अरे अच्छा ठीक है, 80 मिल जाए तो। लेकिन जैसे व्यापारी लोग जब अइहैं खेत वाले, बिजनेसमैन वाले, तो उनके सामने तू दाम ना कहो, हम उनसे दाम बताए रहबे पहले। अच्छा। हाँ। तब ठीक है, अपन नाम बतवाए लियो तू, तब हाँ, अपने हिसाब से हम उनसे बतवाए लेबे, फिर तू का बतइबे, फिर उनका बलाए के खेत दिखाई देबे। ठीक। ओकरे बाद में यहाँ अपन जाके लिख दिहो। ठीक। कोनो नीक टाइम देख के नहीं, हमहू चला चल सथवा। नहीं, चले के परी सथवा। तब चला चलबे, कौन दिक्कत है? चला चले। नहीं, स्टाम्प पेपर का यहीं मंगवाई देब, यहीं लिखवाई देब। अरे अच्छा, पहले बैठाओ, तब ओकरे बाद तब मंगाई लिया। चलो ठीक है काका, जाओ, निश्चिंत रहो, खाना पानी खाओ, हाँ, और हमहू चली थे घरे। ठीक। और तहार खेतवा जान लो, परसों भरे में एकदम पक्का गारंटी के साथ बेचवाई। ठीक है बाबू। ठीक है, ठीक, जय राम। ककवा के खेत बेचत बाटे, कौन मेर जुगाड़ लगाई ला बेचवाई दी और चार पैसा ली हमहू कमाए। लाओ डीलर लगा लगाई फोनवा। सेठ नमस्ते। हाँ सेठ, अरे याद कइले ना ऐसा नहीं कि जोन एक ठो जमीनिया तो कवा कब पे नहीं देखा ना कि काका हमरे हुआँ बेचत हैं, तो वो टाइम पर मना कइ दिन ना, तो आज वे हमरे लगा खुद दौरा आए रहे, कहत रहे कि खेतवा का हमार कौनो मेर बेचवाई दियो। अरे एकदम जान लो तवाने हैं, वो सोचत हैं कि आज ही हमार बिकाई जाए कौनो मेर के बस। नहीं, ओमा कारण ई है सेठ जी कि जैसे उनके दोनों लड़कवे विदेश जाए वाले हैं पढ़ाए, जैसे बाहर कोटा नहीं लखनऊ को पढ़ेबे हुई हैं अपन, वो गलती से मुँह से विदेश निकल गए रहा, तो ओमा ज्यादा लागत है पैसा, काहे से आईएएस के तैयारी करवेबे हैं लड़कन के यहाँ, तो वो खेतवा हमें बेचबे और उनका ज्यादा दमो नहीं बताए ना, मिलो कहूँ निश्चिंत में तो बताई, तो का खेतवा लियो ले। हाँ, नहीं अभी केहू से कानो कान खबर नहीं करे, बस खाली आप ही लगे फर्स्ट चक्कर फोन मिलाए ने हम। हाँ, तो का एक काम करो, आधा घंटा के अंदर आओ, खेतवा तोका दी दिखाए हम, और काका से बात करवाई दी, और खेतवा लियो तू ले, और जो हमार कमीशन वही हमें दे दियो। ठीक है, ठीक, ठीक है, नमस्कार। हो गया काम भैया, अब काका के दी खेत बेचवाए, चार पैसा ली कमाई ले आई ट्रैक्टर। हेलो, कहाँ हो? अरे, आज तोरे घर के ऐसे पिछोरा जौन बसवा ना लाग है, यहीं हम खड़ा हन भैया, तब से तू अउते ना हो यार। ठीक है, आओ, आओ, जल्दी आओ। हाँ, बलाई पता नहीं कहाँ चला जात है। अरे साहब, कब आयो? अरे जस्ट अब्बे अइबे किहन है। नहीं, वो घरा भैंसिया के सानी चला में बाझा रहन ना। अच्छा। तो देर होइगा, मोबाइल रखे रहन के, तो दू चक्कर बात सुनाई नहीं पड़ा हमें। हाँ, हाँ। तो खेतवा जो बताए ना, उन्हीं काका का हुआ पार्सल दिखाए ना एक चक्कर, ऊंचा सब जो ना तो का खोदवाए के गड़हा करवाए दीनी यार, मटिया पूरा दिन बेच भट्ठा में वो यहाँ। तो हम एक कलिहा वैसे निकरे ना देखे ने गड़हा परा। हाँ, तो बहुत गड़हा करवाए दीनी, चौड़ा बनवाए दीनी खेतवा। तो का करे देखी, देख लो कहूँ के। अरे सेठ जी, ओकर लइ लियो, बहुत बढ़िया बढ़िया खेत हुआ। नाहीं बाबू, खेत यार न ले पाइब, काहे से उ गड़हा गुड़ही ओका लिए हमें कौन फायदा यार? अरे गड़हा ना यार, सोना उगली सोना, ओमा खाली खाद देसी बोहाई दो दुई ट्राली ना, सोना उगली सोना। अरे तो बराबर तो करवावे परी, ऐसे बोहवाई देब यार? तो सस्ता में देवाइब ना। सस्ता में देवइबो? जैसे तब की जो दमवा 3 लाख बताइन ना, हाँ। ऊपर नाहीं तुका खरीदे के है। अच्छा। तुका 1,20,000 पर खरीदे के हो खेतवा। नाहीं, नाहीं, ओकर हम टोटल 20,000 दई पाइब भाई। अरे यार, 20,000 रुपया बीघा कहाँ खेत मिलत है यार? अब 20 मिले चाहे मिले यार, हमें तो उचित नाहीं पड़त यार, उ गड़हा गुड़ही। अरे सेठ जी, पहले बात सुनो। हाँ। है खेतवा 2.5 बीघा। हाँ। और कब्जा में है 3 बीघा। हाँ। उनका पता चलत है, जानत हो का? कि 2.5 बीघा खेतवा, आधा बीघा फालतू में मार देबो तू। अच्छा। हाँ, कब्जा में 3 बीघा लिखा है। तो भैया उचित दाम बताओ, जैसे कितना पा होइ जाई? जैसे देखो सेठ जी, हम उनसे बात करें ना, वो अपने आए रहे हमरे कुरिया के लगा, जहाँ ढाबली हम खोले रहे। वहीं आए, अपने कहेन कि भैया लड़का पढ़े जाबे हैं, तो पैसा के थोड़ा दिक्कत है, तो एक काम करो, खेतवा हमार दियो बेचवाए। अपने गर्जी हो यार, एकरे मतलब वो बेचबे हैं। वो तो बेचे हैं। तो हमरे तो पैसा कौड़ी है नाहीं। हाँ। हमें कमीशन वही चाही, तो एकरे लगा, आपके लगा। अरे तो वही इतने तुम्हें कितना कमीशन दे दिया, मतलब, और कितना ओका दे दिया? जैसे मान लियो, हाँ। वो हमसे 1.5 लाख रुपया बीघा कहिन है, तो तू 1,20,000 पर तय करवाई देबे तहार हम। पै तब महंगा पड़ जाई भैया। अरे महंगा नाहीं परी सेठ जी, पहले बतिया सुनो यार, दिमाग लगा के जोर डालो, आज नाहीं तो कब्बो तो महंगाई। मैं तो स्कूल खोलवाई सकत हो, गोदाम बनवाई सकत हो, कौनो मशीन लगवाई ना सकत तो हो। 1.10 दियब। 1.10 नाहीं, न तहार वाली न हमार वाली, 1.25 कह दियो। अरे यार भाई, 1.20 कह रहा है, 25 कैसे अरे कह दी? हाँ, भुलाए गए, 1.15 कह दियो। हाँ, तो 1.15 25, चलो ठीक है, डन है। डन है ना? हाँ। लेकिन ई बात उनसे तू ना बताओ, बात हमसे खाली तुमसे भवा है। वो हम तुहे जानी थे बस। बस, पैसा कौड़ी उनसे काकस तू अब डायरेक्ट तू वो हुआ ना, चलो मैं बैनामा लिखाई दियो। हाँ। पैसा हम तुहे दे दियो, हमरे अकाउंट में डाल दो, हम काका निकाल के दे देबे। ठीक है, ठीक है। ठीक है, चलित बाटे। ठीक है, जाओ। जब कल यहाँ फोन मिला तो चला आयो। चला आइबे हो। ठीक है। ठीक। फोनवा ले लगाई, अइबे नाहीं कही सब यहीं कब से गोरी था। हेलो, अरे कहाँ रहियो भैया, अबहीं ना आया यार, मम्मी तई जल्दी है, आओ जल्दी आओ। ठीक है, आओ। अरे काका, कब से अगोरत हो? अरे जा, 1 घंटा होइ गए हम बैठे हैं। अरे का बताई काका, इतना मुसीबत में तोहरे जमीनी के चक्कर में यहाँ जान लियो ना, इतना चल डारे ने कि इतना तेल पेट्रोल हमार खर्च होइ गए कि हम ही जानित बाटे। अरे तब हमहू परेशान हैं, दौड़ दौड़ आई थे, काका, तोहार जबान नहीं काटन है, बहुत मुश्किल है, पैया ग्राहक मिला है और लिए तैयार नहीं हो रहा तार खेतवा, क्योंकि वो गड़हा गुड़ही है, लेकिन दिखाएन, अभी दिखेबो नहीं केने। अच्छा। भड़क गओ हमरे ऊपर, कहते यार तू कौन मेरे के लाओ हो तो हमें बझावे, हमके बझावे नहीं लाने। वहाँ भड़के का है यार, एक जने औरो कहत रहे ना, बतिया ना है। लिए तो ओका जैसे बताओ, हम साफ जवाब दियो। वो बात ना है काका, तैयार भइले की। हाँ। लेकिन जब गड़हवा का नौवा लेर के खेतवा चुआड़ा खत खोदा है, हाँ, हाँ। तो ओकर मना के पिछर कि भाई ओमा ना अनाज पैदा होई ना कुछ, कई पैबो का पटैबे तो ना, दुनिया माटी लागी। थोड़े मेहनत कर देहें तो होई अच्छा। उनका समझायन। हाँ। हमके ना अगर दुई तीन ट्राली देसी खाद बहाई देबो वहाँ, तो जमीनिया फिर उपजाऊ हो जाई। तो वो तो होई। ओमा गन्ना बोई दियो, ना कौनो चीज बोई दियो। कुछ बोई दिए। तब तो काका वो तैयार कौनो मेरे को भवा है। और दाम दुकान से भैया हम अपने मने से बताई दिया ना, 80,000 रुपया बीघा से ज्यादा वो ना दे पाई। अच्छा। हाँ। अरे वैसे ज्यादा केहू देख तैयार होते ही नहीं। कुछ बढ़ाई ना पाई। अरे चलो 80 से हम 1000 अपने लग से दवाई देबे। अच्छा। 81 हो जाए बस, उससे ज्यादा ना हो पाई। ठीक है, तब चलो ओका करवाई दियो। तब एक काम करो, उनके नंबर हम तुका दे दी था, मिलाए मिलाए के उनसे बतवाई लियो। हाँ, तो नंबर वाला। हाँ, ले लियो। लियो, लिखो, नाम लिख दी। लिख दी। लियो काका, हाँ। ये नंबर हुए, बिलान दास ठेकेदार हुए। ठीक, ठीक। इनसे तू बतवाई लियो, ठीक। बताई दो कि ये ब्लड प्रेशर नंबर दीन ही, अच्छा। इनसे हिला के बतवाई के जाए के मिल लियो, जहाँ पर वहीं मिल लियो। ठीक है, मिल लियो। हाँ, ठीक। हाँ, ठीक है। का सेठ, का हाल चाल? बहुत बढ़िया, फोन लगा रहे तुम, मिल ली भाई। हाँ, तो वो बताए रहे ब्लड प्रेशर हमसे। खेतवा वाला ना, तोहरे तो हुए, ओका तो हम जनते हैं। तो लड़कन का पढ़ाइबे रहे ना, तो दिल्ली कहा थे पढ़ाई का यहाँ, तो पैसा ऐसा ही नहीं है। नहीं, नहीं, पढ़ाओ लिखाओ, पढ़ाइबो लिखाइबो, तब तो डीएम एसडीएम बनी है। बेचित ना, लेकिन अब मजबूरी है, का करी? अरे खेत फिर कमाए ले ले लड़के, लेकिन पढ़ाई कहाँ कर पाई है ना? यही लिए तो कही थे बेच दी भाई। ना तो ले लेब तोहार खेतवा, असल में यहाँ लेबे ना आए रहन, लेकिन तोहरो मजबूरी में बताइन। तो हम कहन भाई जब पढ़ाई लिखाई की बात है तो खरीद ली था, वैसे हम खेत बारी खरीदी था। अरे अबहीं नाहीं बिकाई, बाद में बेच दिया। अरे वो तो चाहे जो खरीदे रहबो तो ना तोहरे पैसा होई कब वो बाद में वापस ले ली हो, हाँ, कुछ हमें नफा दे के। तो कुछ हो ही जाएगा। तो एक काम करते हो ना कि हम ही ब्लड प्रेशर के खतवा में पैसवा डाल दिहन है। अच्छा। तहार। कितना डाल दी? अब वह जौन तय तमाम रहा, 2,77,000 डाल दिहन। अच्छा, 2,77,000। हाँ, 2,77,500 रुपया। अच्छा। टोटल डाल दिहन है। और हम चलित है तहसील पा और तू तैयारी बनाए के 2 घंटा में पहुँचो, हम वकील से सेट किहे हैं। अच्छा। और लिखा पढ़ी पूरा होइ जाए। हाँ, तुम करा लियो, और का बढ़िया। हाँ, चलो। और चाहे ब्लड प्रेशर का बुलाए लिहो। अरे अब वही चाहे चले चाहे ना चले, हम उनसे रुपया ले लियो। रुपया तो उनसे ले लियो, चलो हमें लिख दियो। ठीक। तो हम वही जाते रहन। वकीलो का भाई रिसीव करे के गड़िया से। कह लियो, कह लियो, चलो, ओका कह दिया, आज नहीं, हमें काल फिर दिल्ली जाए के है। अच्छा, वो एडमिशन बतिया करे ना? हाँ। तब ठीक है ना? ठीक। कौनो दिक्कत ना है, तू पैसा ले लिहो। अब चलो लिख दियो, अपन तहार उनका बैठा था, लिया दिया करे। हाँ, वो तो ले लिया हम। ठीक है, तो हम चली वकील से बात कर ली। ठीक है, कर लियो जल्दी, ओका व्यवस्था करके करवा लियो। तो साला गर्मी में इतना प्यास लागत है कि दिमाग खराब। कहाँ रहो ब्लड प्रेशर? अरे काका, तोहरे लगा फोनवे जा रहे हैं लगावे। अरे करे हमरे लगा ना, हम बैलेंस डालो हमार रुपया। रुपयवा तो मने रुपयवा खाई ले भैया। भाई खाए नहीं ले, बात है, तोरे खेत के चक्कर में भाई जाए खाए। अरे बतिया तो सुनबो। हाँ। तोरे खेत के चक्कर में इतना हम परेशान है, ओका हम ही जानित बाटे। और तार पैसा हम खाई लेबे, कबो पन्ना में सोचे है। ठीक है, तब डालो। ला, उ स्कैनर ला भेज दे, ला, हाँ, दे स्कैनर। मने कितना भेजत हो? अब वह जोड़े जो 2 लाख भवा। ई कैसे भैया? कैसे 2 लाख? हाँ। तब कैसे, कितना भवा? अरे 2,77,500 भेजी नहीं। अरे तहार दिमाग खराब है काका यार। हमार का दिमाग खराब है, हमरे समन में जब भेजी नहीं। अरे चूतिया सनपात गए हो, 2 लाख देख लेवा की तो। 2,77,500 भेजी नहीं। कवन सार कहा था 2,77,500 हमरे अकाउंट में? हमरे अक्षय समन में जब भेजी तो कवन सार अरे कहा था, हम ही चूतिया बनाए नहीं है यार। हाँ, ऐसे चूतिया बनावत है। भेजो पहले पूरा पैसा मांग। हम 2 लाख से ज्यादा ना दे पाइबा भैया, हमें उतना पैसा मिला तो कहाँ 77,500 अपने घर से दे दी हम? का हुआ? अपने घर से दी हम। तब तू यही मेर दलाली करे लागे यार, अपने घर से ना देबो तो मने हमरे अक्षय समनवे भेजी। क्या कहा था कि हम दलाली करे? तो मर मर के वो सेठवे भेजिस यार हमरे समनवे। अरे वो झगड़ा लड़ावत हो यार। झगड़ा लड़ावत है। तब और का? मने देखाइस कहीं से भेज देनी तो ओका हम झगड़ा देखी। तोरे अक्षय समनवे कह के भेजिस? हाँ, हमरे अक्षय समनवे। अरे जाओ काका यार, चश्मा लगवाओ अपन, पहले तार आँख नहीं सही है यार। मने अक्षय एकदम नहीं देखात है अब। काका जब 2 लाख भेजबे किसे, 77,500 अपने घर से देबा हम यार। अच्छा, तू 2 लखवा का भेजो, तब हम बतवाई। हाँ, तो 2 लाख ले लियो ना। भेजो तब। मैं उन्हों फिर मिली थे ना। हाँ, जाओ मिलो। हाँ। तब हमें तो का? लाओ स्कैनर वाला। हाँ, लियो। 77,000 तो तुम्हें थोपिया ले लिए हम। अरे काका, उल्टा ना बोलो, इहो 2 लाख ना देब अब हम। न देबो? हाँ, कोनो तो सबूत रहा है तोरे पास कि तू बजरिया हमू देब तो चूनी हो जाए। तब का बकचोदी पे ले हो? जब 2 लाख भेजी तो का बकचोदी पे ले हो? तो भेजो का 2 लाख। चेक कैलू गवा। हाँ, आई। अब फालतू बकवासबाजी ना करा करो, ठीक है? भाई, तुम्हें मिली था हम। हाँ, मिलाओ, जाओ देख लो, जो खा लो, खा लो। जाई लिख आई वक्त तब तुमसे मिली। हाँ, तो जाओ लिखियो। हाँ भाई, लिखबो ना क्या? हाँ, जाओ। हाँ, 2,77,000 दिहन, ओकरे बाद में 2 लाख का हो? कहाँ जा? काका तोहरे घर ही जात रहन यार। हाँ। अरे यार काका, हमें कौन मेर बचाए ले यार। अरे काका, एमे ना करो यार। का पकड़ा थी तै? अरे यार, अब हम जेल चला जाबे 15 मिनट में। तो लड़े चला जाबो, हम जेल जाओ चाहे जहाँ जाओ, हमसे का मतलब? अरे काका, तोहरे हाथे में यार, चलो खतवा लिख दो। हमरे हाथ में का है? खतवा चलो लिख दो। तो तू काहे हमरे साथे दलाली की हो? अरे अब जानबूझ के गलती करी है तो का करो, फांसी चढ़ाई बताओ चाहिए कि नहीं बताओ चाहिए तू? अरे काका, तोहरे लड़का गलती है। 10-20 हजार तू ऐसे ही हमसे का मांग कर ले लेते हो, तो हम बदियम काहे हम ये में बेईमानी कियो भाई? अरे काका, जनते हो ना, लालच बहुत बुरी चीज होत है। हम लालच में आइ गए ना, हम के लाओ बेईमानी कैली, ट्रैक्टर खरीद लाए। तब वैसे कहते हो कि दे दो, हम ट्रैक्टर लेबे, हम 10-20 हजार हमरे घटत है तो दे दी। और तू 70 खाई गयो, हाँ, 1 लाख 70, वो, सॉरी। वही कहा, 77,000। 77,000 खाई गयो, हाँ? यही में करे के चाहिए तू है? अरे काका की तो लियो, मार लियो, लियो, मार लियो। अब हम कही थे क्यों मार मारम तो है, कही थे हट के चला जाओ हमरे नजर के सामने। हे काका, हाथ जोड़ते, चलो खेतवा लिख दो ना, साहब बहुत बड़ा हम कहूँ खेती बाड़ी न लिखा। अरे वो सेठवा बहुत हरामी हो, जेलवे करवाई दी हम। जेल जाओ चाहे जहाँ जाओ। ए काका मान जाओ यार, प्लीज यार काका मान जाओ यार। तो अच्छा, तो पहले पैसा भेज हमरे पर, पहले पैसा भेज। 50,000 दे दी थे। नहीं, पूरा पैसा डालो तब हम चला भेजे। काका सुन चलो ना डलाई सार तोरे मोटरसाइकिल। काका सुन ले, एक सेकंड बतिया तो सुन लियो। 50,000 आज ले लियो, 27,500 तू परसों ले लियो हमसे। और खेतवा चलो का बैनामा कह दियो। 27,500 परसों। हाँ, विश्वास करो हम दे दियो, चाहे खेत बेच के हम दिए करी। हाँ, ट्रैक्टर वाले बाज गए ना तो दे दी पूरा हम। अच्छा, तो लाओ 50 डालो। हाँ, 50 दे दी थे हम। ओका दे दियो घरे, नहीं तो है कहीं तक काट दे रास्ता पैड़ा मिलबो तो। अरे काका, जबनिया पक्का मने है, हाँ। खाली बाज, अब की बात बेईमानी कहने ना। देखो काका, 50,000 पहुँच गए। हाँ, आई गए। और चलो हमरे साथे, हम गाड़ी लेके चलते हैं, हाँ। हमरे गाड़ी बैठ के चलो लिख हाँ, चलो। वो तहसील पर गोरत है। चलो लाओ गाड़ी लाओ।